मोर घरे जाई एक दाई। भौजाई देखा, ई गलत। भौजाई गलत ना, भौजाई नहीं, भौजाई बहुत गलत। नहीं, छोड़, छोड़, छोड़ा पहले हमें। एक दाई। नहीं, छोड़ा हमें पहले। हम कहा थे नहीं, बस एक दाई। हम अपने मर्जी से कहा थे नहीं, तू बस एक दाई मान जा, एक दाई, एक दाई मान जा। देखा भौजाई, तार ससुर जान जाए, जब सब जाने, तार भतार जान जाए ना, एकदम। क्यों ना जाने, हम ही ना, हम ही। हम जब कहते, जब लड़का लड़की राजी, जाने चाहे न जाने, इसका मतलब बाटे। भौजाई देखा, बहुत, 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 तू छोड़ा पहले हमें, छोड़ा। नहीं, हम तो नहीं, हम खड़े अपने मेहरारू के साथे, हम कुल कैसे मेहरारू ना, हम कहते ना, हम गई, तू एक दाई मान जा, एक दाई, हम एकदम ठंडवाई दे, हम। भौजाई देखा, बहुत गलत काम हो, अपने मेहरारू के अलावा हम केहू छूत नहीं, भौजाई, हमें छोड़ दे। नहीं, नहीं, बस एक दाई मान जा ना। तोहार पतोह बदमाश बा। हाँ। का राजू, तोहार हिम्मत कैसे बा सरऊ? हिम्मत कैसे बा तोहार? अरे कक्का, हाँ? पहले हमार पतोह कैसे छिनार निकली, बोल रे, बोल। पहले बात सुना। बदमाश निकली बा, तोहार का करे नहीं बतावा, तोहार पहले बात सुना। उठ भाग, चल उठ, उठ, उठ। अरे कक्का, सही देखा, बात है। हमने रास्ते पर कहीं आवत रहे। हाँ। तोहार पतोह छते पर से हमने के देख ले। हाँ, देख एकरे ले। बाद हमने के लगी बुलावे, चुम्मा फेंकत रही, हाँ, जाने? समझा? हमने शरीफ रहे, कुछ करे ना, अगर दूसर कौनो रहते ना, चोट देते। बुलावत, चुम्मा फेंकत रही। तो हो सके बुलावत रही एक नाते कि ओकर कुछ काम रहा होए और ओठे कुछ गिर गए होए, ऐसे करे होए तो तू चुम्मा मांग ले होबे। मान लो अगर लिपस्टिक पोछात होए, ऐसे कर दे होए और तू चुम्मा समझ ले होबे। अरे सरऊ, अपन दिमाग कम लगावा तनी, जाने? भाग, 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 भाग। जान ला, झूठ ना होते। उठा सक ना, गरियाई बहिन मतारी कुल गरियाई। ई तोहे कहियो बहुत भारी पड़ जाए कक्का, बता गरियाई बहिन मतारी। कक्का, बात ना, वापस ही बा। चल भाग, चल भाग, चल भाग, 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 भाग। बाद में पछताया था मैं जिन हाँ, मरे है पछतावा हम। ऐसे ना, भाग। जा। सरऊ नहीं ते। कहो भुडहू। अरे राजू बुतऊ भैया। इन्हें सही कहा थन का? नहीं राजू, सही कहा थन तो हुआ यार। पागल हो गया का? बोला। अरे राजू, केहू गाड़ी में कीड़ी थोड़ू काटत, ऐसे मनमानी कह दे। तोहरे गाड़ी में कीड़ी काटत का? बोला, तहूँ कहत है, तहूँ देखिया का? अरे भाई, तोहार पतोह बात तू समझा बा, हम तो हाँ, हमार पतोह बा, हम समझाते, उन्हें सारे लड़गड़ी, उन्हें का जाने बैलगाड़ किधर होते हैं। बात कहा थे भाई। ये बता, तुम्हार भूसा लेबे कि नहीं? देखा भाई, 5000 में देवे खो दे, अब 10,000 तू मांगा था राजू। देखा, 5000 में भूसा भूसी देब ना, चला निकला जाए, जा, जा। राजू काटे दाए, इतना बढ़िया से हम बतावा, सिसई गाड़ दे है। हम कहे अब लइहे एक दो बुतऊ, लेकिन तू कहता 5000 भूसा चाहे 5000 लाई बाबू। हाँ, एक मने 15,000 रुपये में देता है जाने, 15,000। एक काम करा भाई, तब बेच जाना। एक बात सुन ना बुतऊ, 5000 में ना हमार हइयो न मिले नोचे वाला, जौन ठेका से नोच के ना, उहो न मिले 5000 में, जाने? देखा घुरहू भाई। और हमरे पैसा कमी हो का? बेटवा हमार बताओ, 30,000 महीना कमात बा, खुराकी फुराकी काटे कूटे, अरे राजू, तोहार लड़का कमात का, हमें गोजाई तौले है का, धमकी ना, बच्चा में गोजाई तौले है। बोला, गोजाई तौले है, 5000 भूसा लेबा तू? राजू, चटाई देई खोल के। भूसा रे, तब न ले। 5000 चाट लेने हमार। जा निकला। 5000 भूसा ले हैं। चटवावा था, काट लेब, खतम हो गया बा। काटबे, दतवा से तोर पकड़े गए सरऊ तोहार। चल, चल, बाबा, चला निकला। चला, चल। हाँ, चला, चला। हाँ, तू समझत ना या हमार बतिया ता। अरे, का समझी यार? ते बात हमार समझ, जैसे में देख हम जौन है, मैडम सामानी में हाथ डाले है, अब फिनिश करते काम उनकर हम। अब देखा तू, तोका, ए हमरे घरे जब तू चला आवा ना, 6 महीना होइ गए बगाए, अब हमसे बर्दाश्त नाहीं होता। अरे, तो बर्दाश्त ना है, तो बर्दाश्त ना हो, तो के कुछ समझ में आवत कि नहीं रे? अच्छा, तू ऐसे कहा था जैसे लगा तू बाहरे बाहरे काम पैसे दे के लेता है ना? अरे, बाहरे बाहरे काम करत है। ये मैडम के काम से जो है ना फुर्सत ही नहीं मिलता, पर वो हाथे से जाए नहीं पावत। बाहरे बाहरे काम का करे जा? अच्छा, चला ठीक है, लेकिन तू जल्दी चला आवा करे जा। बात हमार समझ, देख अब मैडम को जौन काम है हुए, हार्ड काम है। एक जने बस के बात ना है हुए। कहियो कहियो वर्कर लाग है, उनकर काम फिनिश कराए भी हम लगा है, काम इसमें अर्जेंट चलता उनकर। और काम यहाँ ठंडा तो तुरंत हम आवत है। ठीक है, तो जल्दी आ जाए ना। जल्दी जल्दी जिन कर, थोड़ा इमरजेंसी काम है। और एक काम और करे, आजकल देखत है, जेकर भतार परदेस बान, उ आरी बगले जाए के मुँह मारत है, ऐसन काम करे जी, अगर सुने हमरे आ जाने में बेकार हो जाए। चला ठीक है, तब हम रखत है ना। हाँ, रख, फोन रख, बहुत अर्जेंट काम बा ये। ठीक। हे भगवान, एनहु तनिको समझत नाहीं, एन एकदम जवानी करकरान बाटे, नाहीं कहत हन चला आई। आग लगो ये सब पैसा पे। जब मेहरारू जौन चाहे मिलबइ न करे तो भाड़ में जाई, उनसे ज्यादा तो हमहीं कमाई लेबइ। कितना प्यार से कहे कि हाँ, बड़ा मन होता है, चला आवा। नाहीं, 2 महीने बाद अइहैं। 2 महीने तब तक का होए, का न होए, का करबे? अरे का दीदी, केहू कपड़ा सियत हऊ का? अरे नाहीं, उ बेना बनवे के रहा, ओही बदे कतरन काटत रहे हैं। अच्छा। बतावा। हमार है ब्लाउजवा सी देतू ना, दुई ठो बाटे। नपौ दिहे हऊ ना? हाँ, कुल उहिम बाटे। अच्छा, चला ठीक बाटे, सी देबइ हम। हाँ, कहत है कै दिन में देबू सी के? दे देब, कहत है, छोटकी, देवरू घरे रहत हन कि बाहर हन? उन तो घरे ही हन दीदी, काम करे जात हन, काम करके आवत हन। केतना नीक बाटे, दिन भर कतौ भी रहैं, शाम लेकिन काहे तू पूछत हो दीदी? अरे, उहे कहत हन कि हमरे जने बाटेन, गए हन कमाए 6 महीने से। कहत हन, "पैसा कमा, पैसा कमा", पैसा सोवइहें। आ जवन चाहत है, ओका देते नहीं, पैसा लेके का करबइ हम? अरे दीदी, भैया कौनो चीज सोच के गई है ना कमाए इतने दिन से। अरे, चीज का जब चाहत जवन उ चीज समय पे ना मिले, तो उनके चीज का फायदा? हाँ, तहरो बतिये सही बाटे। एकदम परेशान हो जात बाटे। अच्छा, और ठीक ठाक हऊ दीदी? कहत हई, हमार जौन बलफो बा ना, ऊपरा मजे के बाटे, हम पाए नाहीं पावत हई। देवरू के भेज देतू, हम बलफो उतरवाई लेती। अच्छा, ठीक बाटे, आज उन तो कामे पे गएन, काल हम कहि देबे, चलाई ही दे रही। काल भेज के का करबो, जब गरमान आ जाई, आ जाई ना, कल का करब? अच्छा दीदी, ठीक बा, हम जाई, हमरे घरे बहुत काम बाटे। ठीक बा, हम 2-3 दिन में सी के भेज देबे, जा, जा। हाँ, थोड़ा जल्दी ही सिउ ना दीदी। हाँ, काहे ना, सबके जल्दी ही लागबे के, हम ही है जौन लेट पड़ी बाटी। काम में दिल नहीं लागत है, अब कुछ नहीं हो सकते। अब ई ना लिहिए हम बक्सा में के, कोई तो आ जाए जैसे हम ले ले भगवान। अब बर्दाश्त नहीं। हे दीदी, दीदी। हाँ। ऊ कहत रहे ना, हमार एक ठो पेटीकोट बाटे और ब्लाउज बाटे दू ठो सी। अच्छा। पेटीकोट और ब्लाउज? हाँ, और कहत रहे ना, जौन एकदम नया मॉडल में ब्लाउज निकला होए ना, उहे सी दू, ताकि हमार मनसेधू देख ना एकदम फिदा हो जाए हमरे ऊपर। बात तो ठीक कहत हो, हम तो पूरा पिठिये खोल के चलत हई, बस ई एक ठे पट्टी लाग है तनी पातर के, कौनो लड़किया फिदा ही नाहीं होत है, तोहार ब्लाउज देख के फिदा हो जइहें। अरे, तो हमें दूसरे के थोड़ी न दिखाई हुआ, हमार मनसेधू देख के फिदा हो जाए, ओकरे बदे सियावत है कि। हाँ, तो कहत है ना, पैसो ढेर लागे। पैसे के तू चिंता जिन करा, लेकिन ऐसन सिउ ना, ताकि एकदम देख के समझ सकत हूँ ना। हाँ, समझत। घरे बाटेन का? हाँ, घरे ही बाटेन। अच्छा। का सोचे लागू दीदी? हे दीदी। हाँ, कहत हई ना, हाँ? उ का है कि हमरे रूमवा के जौन बल्बो बा ना, फ्यूज होई के बाटे, और उ इतना ऊंचा बाटे कि हम ओका उतार नाहीं पावत हई। अपने जने के भेज दे तू, हम का कही जात है, आपन बल्बो उतरवाई लेई। अच्छा, ठीक बाटे, अब भेज देबे ना। हाँ, तोहार लेकिन अरे, एकदम जान मार सियब, देखते मात्र एकदम कूद जइहें तोहें लेके। हाँ, समझू? ऐसे से ना, हम जाते ना। हाँ, जा, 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 सी दू, एक जल्दी सी। परेशान बिल्कुल मत हो, एकदम झाइयाँ सीबे के आधा देखात रहे, आधा तूफान रहे, जानू? ठीक बाटे। हाँ, लेकिन पैसा तगड़ा। हाँ, हाँ। उनका भेज दू। ठीक बाटे, जाती हम भेजत हई। हाँ, काहे से बहुत जरूरी बाटे। अरे राम, राम, कैसा तो मिली। अब भेजे अपने आदमी को, उनका थोड़ी न मालूम हम केथा बदे बोलाए। आ जैसे यही रूम में लगे, कचकचा के एकदम पकड़ ले। अब पकड़े के बाद कूद जा बेडे पे लेके। इतनी पगलेट मेहरारू बा, कहे रहे जौन अब घास निकाल दे, घास निकाल दे, धनिया बोइबे मन। लेकिन कहत कहत हम एकदम पकि जात है, और खेते में कदम रखे से नाई, खाली खाए लेते, घूमत है, मोबाइल देखत है, हरामजादी। कही क्या है, जौन खुरपी लेके आओ, खेते में चलते घसिया निकरवाए ले फरसेनी, तो पता ना कहाँ चली गई। लागत है कि काज दिन नहीं लतियावे के पड़ी। ये सरवा, एक तो थोड़ के खेत बा, उहो जौन हउए। का हो हे? ये का करत है या? मुँह पिटावत है, देखात ना का करत है? किस ऐसे बोलत है, मुँह पिटावत है? तै के हम का कहे रहे रे? का? हैं? का कहे रहे तै की? घास छोले तै। घास छोले कह रहे, छोले निकारे मन से। तब तक आवे जौन धनिया ले आ, लहसुन ले आ, हरियर, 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 हरियर। और खेत बा अगर एमन जौन एक कियारी बोई देबे, घरे खाबे त घट जाए, कुछ होइ जाए। कुछ होई ना जा, खाली उजारे पर लखे हैं, चाहे हरियर, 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 ताजा खेते में बोई नाहीं सकत हैं, कई नाहीं सकत हैं। एक ठो बात पहले सुना, उ गले टेलराइन दीदी की है ना, तो वो बोला है तोहें। केथा बदे? उनकर बत्ती लगावे बाटे। कैसन बत्ती रे? उ जौन वाला फोन आए होते उहै, ओ पइहे ना, तू ना ते कहीं लगाए दा तू। ले, अब यार हम काम करावे बदे परेशान है, ते गएन टेलराइन किहाँ, ते के संदेशा लेके चली आएन और एक काम फिट कइ दिहिन। अरे बुद्धि बा एको पैसा के, हैं? अरे चला। काम एक नाई करत है, एकरे बाद गए वहाँ संदेशा एक काम फरमाई दू, जा उनकर काम करा। अरे चला, जो उनकर आदमी है न, त का भत लगाए देबा त। उनकर आदमी ना है, माने उनकर जो आदमी ना है तो उनकर हम काम करी? हाँ, कइ सकत है। जा करे, हम घास छोल लेती, जा। जा आवा, तब तक हम पूरा घास खतम कर देब छोल के। एक बात जान ले। हाँ? ई हो, हाँ। और वो पूरा कियारी साफ हो चाहे, कब घास रह गए खेते में, तो जान ले कि मारत, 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 मारत ना, तो ये खेते में जौन है, वो घास बनाई देबे। ले, निकार। ठीक बाटे, निकाल देबे, जा। भले फंसवई हूँ। ए भौजाई, कहाँ तार वाला फ्यूज बाबा हो? और केहू ना आए मिले। कौनो काम होए गाँव में तो बस। अरे का देवर आ गया? कहाँ तार बल्ब फ्यूज भवा? बल्ब तो हमार यहाँ, मतलब, घरा में फ्यूज भवा बाटे, चलता वही सही कइ देता है। बल्ब ले जाए हो? बल्ब हो घरा में बाटे, कहते गरमा बदे का देई? ठंडा बदे का देई? ठंडा बदे? हाँ, मतलब पानी, चाय कुछ देई? नहीं, हम गरमान ना है, अब तो लाहौर से थोड़ी आवत है। हमारा घर बा ही बगरिया, तब गरमान थोड़ी, ठंडान गरमान ना है। चला तार लगाई, हमरे पास समय ना है बाटे। हाँ, आवा, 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 आवा। कहाँ बा? आओ। कहाँ आवा, ये देवर बा। बैठा पहले, बैठा, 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 फिर बतावत है ने। बैठावा जी, हमें बतावा कौन बल्ब फ्यूज बा लगाए चली, हमरे पास समय ना हुए। अरे तो बल्ब लगे, काहे परेशान हो? तो बिना बल्ब लगवाए थोड़ी तुम्हें जाए दिए भाई। वाह भाई वाह, घर दुआर तो एकदम सजाए और चकाचक। हमहू सजी है बस के ले। हम का कहत है? हाँ, तो हम मेहररुआ मतलब बराबर से समय समय से काम हम करत है ना। मतलब? मतलब जैसे पति पत्नी जो रिश्ता है। भौजाई, तुम्हें बल्ब लगवावे को बतावा, कौन तार बल्ब फ्यूज बा ओके हम लगाई चली, दुनिया मान हमें पहरा दिन बतावा, मेहरारू बा, हम बाटी जौन खुश न रखे त कहाँ जाए, न खुश रखे त चार लात मारब निहुराई के। हम कहत है, जैसे, मान लो हमार बल्ब फ्यूज बाटे, ओका त हम बनवाई लेबै, और कुछ कही त? और कुछ मतलब? जैसे, कहत है चाय नाश्ता लियाई, उ कुल। नहीं, चाय नाश्ता कुछ नहीं, वो हमें जिद्दिया के भेज देस, कहीं नहीं जाए, जौन हुए, हम नहीं कही के भेजत है, तो वो कहाँ लगावे बताओ, जौन हुए, और अरे, लगावे के हम कहा थे ना लगाए। भौजाई दिखाए, देखा जौन हो, मजाक कौनो हद हो, ठीक बे? हाँ, जौन हिसाब से छुअत हो, अगर भाई तार ससुर देख ले ही ने, ससुर जाए तो तेल ले, सीधा सीधा तुम्हें दुश्वार कह दे ही। सुना, हमें बस एक बार चाहिए। का चाहे? बस, तू समझ ले, बस हमें चाहे। हम ये हाथ छोड़ा हमार पहले। हाँ, हाथ ना छूटे, हाथ ना छूटे। माने तोहर बल्ब लगावे के ना लगावे के? बल्ब लगवाऊंगा ही, लेकिन पहले तो हमें चाहे। समझा? देखा, एक दाईं, बस एक दाईं, एक दाईं। भौजाई, मजाक के कौनो मजाक नहीं, सीरियस बात है, सीमा पार कर। ना, छोड़ पहले हमें, छोड़। एक दाईं, एक दाईं कहा था, एक दाईं। मोर घरे जाइए, एक दाईं, एक भौजाई, देखा, ये गलत भौजाई गलत ना, ये गलत। भौजाई, नहीं, भौजाई, बहुत गलत। नहीं, छोड़, छोड़, छोड़ा पहले हमें। एक दाईं, नहीं, छोड़ा हमें पहले। हम कहा थे ना, बस एक दाईं। हम अपने मर्जी से कहा थे ना, तू बस एक दाईं मान जा, एक दाईं, एक दाईं मान जा। देखा भौजाई, तार ससुर जान जाए, जब सब जाने, तार भतार जान जाए ना, एकदम क्यों ना जाने, हम है ना, हम है। हम जब कहते, जब लड़का लड़की राजी, जाने न जाने इसका मतलब बाटे। ये, भौजाई, देखा, बहुत, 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 तू छोड़ा पहले हमें, छोड़ा। नहीं, हम तो नहीं, हम खाली अपने मेहरारू के साथे, हम कुल कैसे मेहरारू नहीं, हम हो गई, हम कहते ना, हम हो गई। तू एक दाईं मान जा, एक दाईं, हम एकदम ठंडवाई दे, हम। भौजाई, देखा, बहुत गलत काम हो, अपने मेहरारू के अलावा हम केहू छूत नहीं, भौजाई, हमें छोड़ दे। नहीं, नहीं, बस एक दाईं मान जा ना, हम कहत है ना, बस एक दाईं, हाँ, मान जा, तू सुनत काहे ना है? बस का नहीं, नहीं, तू छोड़ा, हम दूसरे के भतार, तू हमें छोड़ा, तार भतार जान जाए का होए? कुछ ना होए, भतार जाने चाहे बाप जाने, कोई सब जाने भाड़ में, बस तू हमें देखा। भौजाई, तू बहुत हमें छोड़ा, ई बहुत गलत हो गई। कुछ गलत नहीं ना, बस हम कहत है ना, कुछ गलत नहीं ना। जाने तो तू अपने मन से कुल करत हो, हमारे मन एको पैसा के मन ना हो, जान ले। कुल हमार मन बाटे, तो और कुछ तू ना। जबरी, जबरी करत हो। जबरी ना, इनका दे ना, जबरी ना, ना, ना। हमें देख के, तू हमें देख के पहले बोला। हाँ। हमें देखे पहले तू बोला जो ना, तू जबरी करत हऊ, जान ला हमरे साथ, हमार मन ना हौ। हाँ, तोहार मन ना, कुल हम करते। कुल तोहार मन बा ना? हाँ, कुल कुल तोही करत हऊ ना? हाँ, मैं करते हैं। हाँ, तो हमार मन ना बा भौजाई, मैं छोड़ दे, जान ले। नहीं, हम छोड़ब ना, जब तक तुम्हें ठंडवइबे न, तब तक हम तुम्हें छोड़ब ना। तार भतार जान जाए तब? भतार जाए तेरे। तार ससुर जान जाए तब? भाड़ में जाए। मान जा, मान जा ना। चला भौजाई, मान गया था ये भाई, जब तोहार मन ही होते। सही में? चला। चल। चला, मान गया था ये। भूसा चढ़ाव चढ़ाव भूख लगे हमरे। जे आवत सरवा, 10,000, 3,000, 10,000, 3,000, 10,000, 3,000 भूसा बाई। अरे कम से कम 15,000 भूसा बा। बतावा, 10,000, 3,000 का उखड़े वाला बा? भूख लगे सरवा का, गोड़ गोड़ ग्राहक। अब आइए सीधा बोलाइए कि अगर भूसा, कि अगर भूसा, चली खाना खाए, बात खत्म। हाँ। अरे बाप रे, मशीनिया फसरी निकाल रखे, लुका बा। पतोहिया, पतोहिया रे, खाना लियो, खाना, खाना पीना खा ली जाए खेत में। भरा हुआ खेत पलकी सलकी भरे के भर दे, गर्मी वाली पलकी। अरे राम रे। एक काम करी, पतोहिया चड्ढी दे सीयत रहा है, सी दे सही रहा। चड्ढी फाड़ काल पेड़े पे चढ़त रहे हैं, बौरी पेड़े पे, बस फाड़ गए। तो दे दियो कि सी दे, ना? सरवा चकती है उजरिए। पतोहिया, सुनते ना देखा हरामजादी रे। पानी खाना लेके आओ, खाए पी के जाए खेते में, पलकी भरे खाओ गर्मी वाली। एक बात बा पतोहिया, लेकिन एक काम बढ़िया सीखे जना। ए! कौन है ताई? कौन है ताई? आय हमरी माई, घरे में का करत रहता अकेला घरे में घुस के? अकेला घर में का करत रे? बल्ब लगा रहे, बल्ब लगाओ दे, बल्ब, बल्ब। ए, एक दाई बल्ब लगा। हमसे पूछा ना काहे की? हमसे ना पूछा काहे कुछ? अरे, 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 अरे। हाँ, हमसे ना पूछा। बल्ब लगा था और कुछ बल्ब लगा था तू? आय? बल्ब जौन लगवाओ तो वो लगाए है। अरे सरवा कमा काहे के अगर हम घर में गार्जियन ना तो काहे के बल्ब लगाए के अंदर? आय? तू बल्ब अरे यार, मेरा दिन में ऐसे पूछा रे, इनसे पूछा। का करे रहा? बल्ब लगाओ तो बल्ब। ओहो, बल्ब लगावे के रहा। बल्ब लगावे के रहा, तबै कुल कहत है। तबै गाँव में लड़के कुल कहत है, तहार पतोह छिनार, छिनार, छिनार। सही कहत रहे। सही कहत रहे, बतावा, ई दिन दहाड़े ले घुसरी बाटे, बतावा। ऐसन कुछ ना है बाबू। ऐसन कुछ ना, हड़ियावा सरवा चला मुंबई और तू गरमा लेकर, मतलब, बतावा, केहू देखत ना हो, गाँव पूरा लड़कियाँ ना देख, अलग अंदर घुस लेत हऊ। हाँ, सही कहत है। सही कहत है। त छिनार ही है, त छिनार है। त छिनार कैसे सारे घुसे घर में? घरे में घुसे, कैसे घुसे, बताओ? अरे, मतलब, जब केहू अपन जौन है, कोई सौदा, भाई, जब दिखाए, तबे चोर जौन है, वो लूट हाँ, कैसे तू ऐसे करता हो? बतिया था। बाबू, ये जोर जबरदस्ती करे ना, हम थोड़ी न करे। हाँ? जोर जबरदस्ती? और नहीं तो का? हम छिनार थोड़ी ना, हमार बतिया था। जबरदस्ती। अच्छा, हम जबरदस्ती करे तो नहीं, हम करे, तू का घर में घुसे कर, हाँ? तू का घर में घुसे? पकड़ के लेके देख, बाबू ऐसे ही करत रहे ना, ऐसे ही। हमरे साले पकड़ में सारे है छिला बा। तोर पर केस करब, केस सारे, केस। अब पुलिस आई, पुलिस। हम नहीं तोर पर केस करब कि हमरे पतोह के ऊपर सरवा कवा डाका डाल दे, छेड़ दे, बेड में आई के घर में दिन दहाड़े घुस गई रहा। हमरे पतोह के रेप कर दे, बलात्कार कर दे सरवा। हम तो के केस करब, केस। रपट लिखाई, रपट। उहे करे के चाहे बाबू, ऐसा आदमी बदे उहे सही है। फोन निकाल। नीच कहीं के। फोन निकाल, ही लगे। हे, माने कुल हम करे हैं। नहीं, हम करवाए हो, हम करवाए बतियाता है। हाँ। मारो चप्पल वाला मुँह फाट जाए नीचाऊ हो। जबान बंद रखे आपन। तू आपन जबान बंद रखे रह, जाना तू तो, तोहका करके नहीं शर्म आई, चिल्लात रह गए बाबू छोड़े नहीं। अकेल पाई है तो हमारी इज्जत लूट ली है ना। करी इज्जत काहे लूटे सरवा कवारे, हम अपन हड़िया बेटा मुँह कहाँ देखाई बा? हमरे ऊपर भरोसा कई करा बाबू, केहू घर में घुसे जिंदा, लेकिन तई सारे घुस के अनर्थ कर दे पूरा चार नीच है, नहीं गाँव के आदमी मनई है। तोरे पर केस घर में जवान सियान मेहरारू लड़की देखे ना, डाक जाइए तुरंत। हाँ, मोबाइल, मोबाइल पर एक ऊपर केस करी, केस। सर, हमरे घर में घुसा रहा, पतोहिया के छेड़ देस, बलात्कार कर देस, बलात्कार। हम फोन लगाई। केस करबे? हाँ, केस करा तोर ऊपर, केस। अगर सारी गलती तोरे पतोही होए, तब का करबे? हाँ, अरे अरे हाँ, जैसे तू कह देता हमार गलती हो, हमार बतिया नहीं, तोहार गलती नहीं, हाँ, हम बौरान रहे ना, हम बौरान रहे। गरमान रहू तू। हाँ, गरमान रहे। आपन नाम मेहर लेत बाटे, काहे नहीं ले लियो, तो का करे हमरे लगे लगा। फोनवा दे, फोन लगाई के अथवा जिन कर फोन दे। ए, का, फोन दे। का, का? हम जानत रहे तार पतोह कैसन बा, यही के नाते जौन हौ ना, या मैले घरे में घुसुरीन कचकचा के गरमान रहीन है। रुका, पहले तुम्हें ऐसे ना साबूत, पहले तुम्हें दिखाई साबूत। साबूत दिखाई तब जौन हवे, ऐसे ना आए। कौनो आबू साबूत ना बाबू, एकरे वास्ते विश्वास। देखा। भौजाई देखा, तू बहुत गलत करत हऊ, जान ले। नहीं, नहीं, तू छोड़ा, हम दूसरे के बताए, तू हमें छोड़ा, तार नियत का होए? पहले देख ले। भौजाई, तू बहुत बाबू, कुल ना देखे के। ना, बाबू, माफ कर दो, बाबू, माफ कर। करे ला, कुछ बचा ही ना, कुछ बचा ना, खड़ी हो। बाबू, खड़ी हो, खड़ी हो, पहले खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। माफ कर दो, बाबू, गलती हो। ए, हम अगर मान रहू ना, हम जानत रहे तू कौने किस्म के औरत हऊ। तब जब तू सटी रहू, ऐसे ना तब हम निकाल के मोबाइलिया दोनों वीडियो रिकॉर्डिंग के लिए, हम जानत रहे हमरा ऊपर आ सकत है। हाँ, अब तक हमें गच्चम ढोले हो तू। ऐसा नहीं भाई, तोर गलती कौन है? हाँ, तो निकल गए। ऐसा ना काका, तुम्हें साफ साफ बताई दे। हाँ, जा। हमरे मेहरारू से कहे जौन हो कि जाए के हमें बल्ब लगवाए, तनी अपने भतारे के भेज दे, हमारा बल्बवा लगाए दे, हम पावत का जरूरी है कुल बात बतियाए के? समय देखरे बाद हमें लियाए के घरे में बल्ब लगवाए बदे, हमें पकड़ के बेडे पे ले धड़ाम से नहीं गिर गए, एकदम छू छा जबरदस्ती सारा काम ये करी ने। वो तो अच्छा जौन हमरे दिमाग में हम वीडियो बनाए ले, कुल ये करी ने, सारा काम ये करी ने। ये जाना तरबूज चक्कू पर अपने आपे घपा घप कटा। बाबू, माफ कर दे बाबू, अपना। तो हम माफ ना करब। अरे जावा सारे बोलाए, तो घर जी को तलाक दे, तलाक। हाँ, काहे काका? अगर इजाजत हो तो वीडियो दोनों शेयर कर दी चारों ओर। ना, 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 बाबू। हमारे इज्जत चली जाए का, अगर मजाक करे है। एक काम कर, ओके, ओके, आप चलाते घोरे से, कम से कम, नीचे कम से कम छोड़ब ना, बाबू, माफ कर दे। छोड़बू ना तू, हम छोड़बू ना तू, पहले खड़ी होवा, खड़ी होवा। ए बाबू, इतनी बड़ी हिम्मत, ना, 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 इतनी बड़ी हिम्मत, बाबू, इतनी बड़ी हिम्मत, तारा हरिया बेटा, तू धोखा देता। बाबू, माफ कर दे, वो कि हम सारे भेद कमाए, तू यहाँ रंगरलिया मनावत हो, दूसरे संगे घर में ले जाके। अब ना कर, बाबू। रंगरलिया मनावत हो। हाँ, अब तुम्हें तलाक दे, तलाक, तुम्हें तलाक। अपने बाबू बुलावा, हिला के लिया जाए तो होय। बाबू। तू घर में नाता खत्म कुल। रामकन्या सारे बुलावा के, नाता टूट गया, खत्म। बाबू। अरे हरामजादी छिनार पतोह बता, हट, छू लागा तोर ऊपर। एक काम कर, यही लाइक कपड़ा सपड़ा बांध और बैग की सेगिंग भर। हाँ, बेटा फोन लगावत है, अब वो आए, अंदर चल, अंदर चल, जल्दी कपड़ा सपड़ा पैक कर, पैक कर। अब जल्दी हरिया सारे फोन लगाई। फोन लगाई, ओके जल्दी बुलाई। कह दे, "अबे रे, तोर मेहरारू छिनार हो गया, छिनार, चुप बता।" हाँ।